आवा। ए, वहाँ। का मुरठी? अरे चलब्या यार स्कूलवा। का बा सूखा? अरे यार मुरठी, कम से कम टाइम से यार हियाँ पहुँचा रहा करा, लखाई पड़त है। तोहका कह दा कहे कि जिन जावा करा। काहे का? एक ही जात है, बताओ, हमरे अम्मी हमका कहती भगवती गाड़ू, जा पहले पढ़े। अरे तब का भा यार, सही बरत कहा थी। हम अपने घरे बता दे रहे, आज छुट्टी है ना। कहो, तू रोज छुट्टी नहीं यार मनाए रहत है। आओ चला। चला। अब रास्ता चेंज कर दे। काहे का? अपन अपन हाजिरी बोलत जा। निमरू। यस मैडम जी। झगरू। जी मैडम जी। और दो जने कहाँ रह गए? मैडम जी, अपने घरे होइहैं। आवत की बोलाया ना का? हमरे हियाँ झगड़ा भा है मैडम जी। बोलते नहीं? ना, ये बहुत कम बोलत हैं। तोका सबका एकता के साथ रहे के चाही। मैडम जी, अपने मामा के हियाँ गए हैं। मैं एकता लड़की की बात ना करते, मिलजुल के साथे रहे के चाही। ए लौंडे, पीछे चल। कहाँ रहे इतनी देरी तू दू जने? मैडम जी, आवत रहे, बोर्ड लगा रहा, वहाँ लिखे रहा कि स्कूल है, कृपया धीरे चले, धीरे धीरे आवत ही। अच्छा। अबे, तोहरे बहुत बहुत गर्मी होइ गई बाटे। कैसा गर्मी है? क्लास में आके अनुवादी करत बाटे। कौन अनुवादी हम करते हैं मैडम, इनका ना समझा पबू मारता। तो हमरे सामने उनका मरबे? ऊपर काहे झाड़ता तू आए? रहा तो काम बताई थे। बतावा, देखत है। बस्ता अपना बैठा, समझा कि ना है? रहे देबे, छुट्टी होई त बस्ता मीठा फेंक तो मारे इनका। सही कहा था बे। मिला तू रास्ता में। हाँ, मिल ले हाँ। सुखऊ, अपन हाजिरी बोला। का बा मैडम जी सुखऊ? अरे हमार नाम सूखा है। मुरेठी। हाँ मैडम जी। अपन होमवर्क दिखावा। मैडम जी, पूरा ना आया है। का करत रहे, काहे पूरा ना करे? कल मैडम जी लाइट तेज आई रही, 100 वाट बल्ब रहा, फ्यूज हो गया है, लोडे ना ले पाई। चला वही करा, ओका जल्दी कइके दिखावा। मैडम जी, हमारा पेंसिल आज लाई लेने। हमारा यार। हट जा। तू दू जने झगड़ा ना कर, पहले अपन अपन होमवर्क लावा। मैडम जी, हमार पूरा है ल्या। मशीनियन छपवा ले है का तू? नहीं मैडम जी। जौन लिखे बिना धोखा ना निकली है। अरे तो का करी मैडम जी, भुलाई गए, हमका लागत हम ही ओरिजिनल वही लेके चला आए। पेंसिल दे तू पहले हमें। खड़ा हुआ पहले, पानी में रहे वाले पांच जीव के नाम बतावा। मैडम जी, मेढक। हाँ। मछरी। और? मछरी के भैया, मछरी के पापा, मछरी के मामा। ये आवत है? मैडम जी, ये पढ़े रहे हैं। ये पढ़े रहे, झगड़ा करे बिना तो कहिए एकता के साथे आउब हम। तू बताओ, हिमालय पर्वत कहाँ स्थित बा? मैडम जी, पता नहीं। खड़ा हो बे। हम बैठ जाई मैडम जी? बैठ जा। मैडम जी, खड़ा होके बादो ना देखाता कहाँ स्थित बा। तो कहीं हियाँ देखा, हियाँ देखा है खड़ा का होए पे? मैडम जी, बैठ जाई। ई का करत बाटे हैं? भले पाया, भले सब कुछ पावता, भले। मैडम जी, पूरा कर लेन काम। चलो ठीक बा, पहले बताओ बंगाल की खाड़ी कहाँ स्थित बा? बंगाल की खाड़ी, बंगाल, मैडम जी तो बंगाले में है ना? बाग बे, अपने घर के पिछोरा जौन गड़हिया है ना, उ आ बंगाल खाड़ी। तो कुछ ज्यादा हो, तू सही बता दो, तब गलत कह देत बाटे। वो तिवारी खाड़ी है, बतावत है। तो हाँ, सबके गलत है, उ झील याटे यार। तू तो चुप्पे रहा। हम तोसी ना बोलते ही। ए मैडम जी, एक ही कविता सुनाई? सुनावा। मोटा मरता मोटी पे, भूखा मरता रोटी पे, मैडम जी की दो बहनें, मैं मरता सबसे छोटी पे। ये आवत है? का बा मैडम जी, इतना सही कविता है। और मैं मरता मैडम जी पे। एकदम नालायक बच्चा बाटा तू सब। झगरू, सवाल बताओ एक ही। जी मैडम, पूछें। गंगा कहाँ से निकलत है और कहाँ जाके मिलत है? मैडम जी, गंगा अपने घरे से निकलत है, मुरैठी से मिले आवत है। मुरैठी से मिले आई है। मिले आवत मैडम जी, पूछ ले इनसे। जौन हाथ मारब गिर जाबे, वहीं बताए देते ही तोका। मैडम जी, और कौनो पूछा प्रश्न बढ़िया? बहुत ज्यादा बोले लागा। आवा, आवा। नहीं, कैसे? बानर तू बनाई लेबे उहे लमकुड़वा। अच्छा, चला शांत रहा। सवाल एको सही नहीं, गंगा मिलियात बाटी मुरैठी से। मुरैठी? हाँ मैडम जी। परिंदे के बारे में जानत है? हाँ, सब जानत मैडम जी। कौन परिंदा उड़ ना सकत? कौन परिंदा? मैडम जी, मरा हुआ परिंदा ना उड़ पावत। मत्था फेल कइ देत है तू सब, ये जान ल्या। सही बताइस मैडम जी। का सही बताए ना? का बताए बाटेन सही? कहूँ सही ना रानी। तो मैडम जी, और सब परिंदे तो उड़बे करिहैं फिर। शुतुरमुर्ग ना उड़ पावत यार। देखा कितना सही बच्चा बाई। तो अखियावत काहे यहाँ सही यहाँ तो फिर? तू फालतू ना बोला करा हमरे बीच में, बता देते ही। बोलब, का करबे तू, हैं? अब भाई बताइत का करब? बाटे। बहुत गरमात है बे तो। कहत ही फालतू बकतही ना करा चश्मू। तोहका ना कहत ही, आए हम इनका कहत ही। तू सब जात जा हियाँ से, छुट्टी, आज के बाद इस स्कूल में आज जिन जाया, बता देते ही। मैडम जी, हम का करते जौन छुट्टी दे दिया है? तू सब हमार सुनबे ना करबे, अपने में झगड़ा करत रहब्या। छुट्टी ना करी तो का करी? निमरू, एक सवाल बतावा। पूछा मैडम जी। एक तरफ अकल रहे, एक तरफ पैसा रहे, का चुनब्या? मैडम जी, हम तो पैसा चुनब। हियाँ हम होइत ना अकल चुनित। हाँ तो मैडम जी, जेकरे पास जौने चीज के कमी रहे, उहे तो चुनी। सही कहत हा बे, तोरे पास पैसा कमी है, पैसा चुन ले, इनके पास अकल कमी है, अकल चुन ली बराबर। अरे बहुत अकल बे। भले, भले पाया, भले। तो होमा का है मैडम जी, पहले जाके पैसे ले ले, ओकरे बाद अकल ले ले। मैडम जी। बोला। जाई? नाही। मैडम जी, ई होई जाए। जा, भाग जा हियाँ से। एका यार, ई छुट्टी ले एक बहाना रहत का? तू जाए बा का? हमका कौनो हुआ बेकार सेकार आदमी समझे है का मैडम जी? तू काहे बोलते बाटे, फिर शांत रहा। हियाँ लावा जी के, बहुत याद कइले हा। याद है मैडम जी हमका। बतावा, जनसंख्या बढ़ने के कारण? जनसंख्या बढ़ने के कारण? लॉकडाउन मैडम जी। यह लॉकडाउन है? मैडम जी, लॉकडाउन जनसंख्या बढ़ा रहा बहुत। सही कहत हा। मैडम जी, आई? आई गया तो पूछत बटा आई। अरे बैठा ना रहे हैं। बैठ जा। बैठा रहो बेटा, हमसे जात ही। हैं? छुट्टी होगी मैडम जी? हाँ, जा। हम का करे, उहे भाई वैसने चला गए होई। रास्ता के लग जाता। आवे देबे ही मिल लीत बताई इनका। बहुत टटात रहे सब जने। हाँ, वाह। अब वहीं। अरे, कहाँ मुँह चोराए हुआ जाता है? का करबे तू, आए? अब आए बताओ, का करब? नहीं करा। ए! लेबे। आवाज नीचे कइले। का करी एका बे? मार इस फूट फाड़िए। अरे यार, ज्यादा तेज लाग गई तो। दवाई के रही है, यहाँ पे जाके पढ़े नहीं है दो चार दिन और का। तू मार के दिखावा, बताई तोका हम। तोका कह दिन ज्यादा चिल्लाया ना। काहे ना चिल्लाई? एक दाँव बता दी ना चिल्लाया ना। दुई दाँव होइ गया। तो ए! ना, ये हाँ पाया ना बे, आवा। ए! वहीं। आवा। ससुर के नाती हो।